ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे, भक्त जनों के संकट। अरे हे भगवान, माता रानी होरी, अरे जनता हो तू सब, हमारे इकलौते वारिस हुए, कौनो तरीके से भगवान जी पास कराई दियो। तो ओके बप्पा, ओका मार मार के, मार मार के पापी बन जाई। आपका दुई नारियल और 1.25 किलो बतासे चढ़ाउबई। खींच खांच के फर्स्ट डिवीजन तक लाए दियो ना भगवान जी। आई भतारा काटा आई गवा। भगवान जी, हम ई कहत रहे कि कौनो तरीके से फर्स्ट डिवीजन तक लेके अगर जाते हो ना, हम तुका 2 किलो बतासा चढ़ाई। आप लोग देख लियो कि का चाहिए आप लोगन का, बतासा चाहिए या लड्डू? हैजा काटू हुए जौन हमारी पूजा के बीच में विघ्न डारत है, मार टुनुन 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 करे हुए। आई थी है, आई थी है। क्यों नहीं करे देते अच्छे से? काहे गो भैया, काहे खून खौलाए हो? भौजी, हम ई कहत रहन कि रिजल्ट आए गवा बरही कई। और बेटौना पास हो कि नाही? सही में भैया, अरे रिजल्ट आए गवा? हाँ, हाँ भौजी, 1 बजे के समय रहा, आए गवा वही रिजल्ट। आवा, फिर तो बैठा, बैठा, जल्दी आवा। भौजी, भैया ना आए हुए का? भैया हुए तो दुकाने में बैठा है। तो आज बेटवा के रिजल्ट आया, तब आज वो दुकाने में बैठा है। जल्दी से बुलाओ फोन सोन कई के। भैया, बुलाई दिया, बुलाई दिया। जल्दी से फोन कई के बुला लो, नहीं फेल फूल होई गवा तो पीटे के होगा। भाभी जी, आप गुस्सा काहे होती है? मजाक करत रहे। हेलो, हेलो, हाँ रे कलुआ के पप्पा। बोल रे कलुआ के माई। मम्मी कहत होई ना कि कलुआ के चाचा आए हुए हैं। हाँ कि रिजल्टवा आए गवा, रिजल्टवा। जहाँ जहाँ भी हो, जल्दी से आवा। हाँ, आई गए, आई गए, घर ही पहुँचाइन वाले रहन। भौजी, भैया का बोली? तो वो उता है भैया, उता है। जल्दी बुला ले, नहीं तो जिस हिसाब से मैं पीटा थी, तो सब मज्जे किरकिरा हो जाई। आई गए तोहर भैया। आवा, आवा भैया, आवा, आवा, आज रिजल्ट आएगा, तब तो घर में नहीं। भैया, आज तो खाली हाथ है। अरे, सरिया, बेलचा, हेलचा कुछ लेके आए हो कि नहीं? जरूरत पैसा का था। ए भैया, हम तो सबेरे से माता रानी का मनाई थी। तो बेटा, फर्स्ट डिवीजन से पास हुई, फर्स्ट डिवीजन से। भौजी, कुछ लिखे हुए तो फर्स्ट डिवीजन से पास हुई। ए नालायक है, कहाँ घूमता है? पढ़त होई अपने कमरवा में। जाई देखी तो किंचा बलाई के लेके आई। ए कलवा, कलवा रे। कल्लू बेटवा, कहाँ हो? अरे जल्दी आवा, अपन अपन रिजल्ट जल्दी से चेक करा, का नंबर आवा, हमका बतावा तो कौन डिवीजन से आए। आई गई अम्मा, आई गई। जल्दी से रिजल्ट दिया, हम चाय पकौड़ी के इंतजाम करी। लैपटॉप खोले हो क्या? सकलिए देखत रही हो वहाँ पर। भैया इतना चिल्लाए के एनर्जी एनर्जी अपन वेस्ट ना कर। जब बेल्ट वेल्ट बजाए होई तो एनर्जी वेस्ट करियो। हाँ? अरे कलवा, वेबसाइटिया तो खोल, वेबसाइटिया ये लकवा मार गवा उंगरिया। ओ, बप्पा, वेबसाइटिया ही नहीं मालूम। पर तू दिए गा रहे हो तो का हमका पूछता हो वेबसाइटिया, हमका कौन पता हुए? कलवा के बप्पा, कलवा के मारू ना। अरे छोट बच्चा है, छोट दिमाग होई, लाग जाई अब भाई। पर हम अब तोरो कान के नीचे एक ठो दिए। के सारे के आगे पीछे सब दिमाग छोट हुए। कहत रहन, पढ़ ले, पढ़ ले, तो मोबाइलिया में घुसा रहत रहा। रिजल्टवा खोले में हाथ कांपत है। ओ भैया, बहुत नीक, लाइव बढ़िया चलता है लाइव। भैया, अब छोड़ी दियो, तब तो रिजल्टवा खोली। शुभ काम तो होत रही, सबेरे से संझा तक। जल्दी से साइट डारो बेटवा। साइटिया नहीं पता तो कौन साइटिया डार दिए? ई बताओ दहिजरा के पूत, तोका कोनो वेबसाइट के नाव न पता हुए? पता हुए बप्पा, बताओ कौन वेबसाइट? बप्पा, अमेजोन, फ्लिपकार्ट, मीशो, ये इंस्टामार्ट। कौन दहिजरा के पूत के फोन आवेला? ओ, हेलो, अच्छा, सच्चाई मा? अरे बहिन का, एका तो हरामखोर का वेबसाइट ही नहीं पता बा। हाँ, बताओ, बताओ जल्दी। ए, लिख, लिख। www.result.nic.in। ठीक, ठीक। तो चलावे वाले के लौंडा रिजल्ट देख ले। जिला में फर्स्ट आवा है डिवीजन। हरामजादे का बहिन साइटियो नहीं मालूम रही। सही में रोल नंबर डारा पर। बेटा, रोल नंबर डारो बहिन, तोहर तोरैयो तो देखाएगा। हाँ? 3, 5। आ देखो ये हरामखोर का। 3 और 5 अब बहिनो करे में जुटियान है। अब तो रोल नंबर हुए 3 5 से शुरू होता है। 3 5 1 2 9 5 6। भैया, ई बतावा, रिक्शा चालक के लौंडा जिला में टॉप की है, तो इनका कम से कम उसे 60 परसेंट ऊपर लावे के चाहिए। भाई, एशिया टॉप के जाए तो बहुते बढ़िया हुआ। लागत है तुहू मनसानो सारे, अब्बे तुहू का दिया बच्चा ठू। भगवान जी का आशीर्वाद है, काहे के बढ़िया टॉप, पूरे देश में टॉप करी। इस सारा स्कूले में टॉप कैले वही बहुत बड़ी बात है। पूरा साल सारा बिस्तरे में पर पर के, पर पर के फोन चलाए है फोन। तो इनका सारे का रिजल्ट ही नहीं खुलता है जल्दी रिजल्ट। पापा, नेट धीरे चलता है। अरे तू फाइबरो कौन दिन की ताई लगवा है? कनेक्ट कर, कनेक्ट कर। हाँ, होई गवा, होई गवा। पापा, हम का कहत होई ना कि रिक्शा चालक का बेटवा टॉप करे तो तू रिक्शा चलाओ तो हमहू टॉप करब। तोका का दुकान सुकान सब मत कह दे। चाहत होई कि रिक्शा चलाई हम? तोहिन तो कहत हो कि रिक्शा चलावे वाले के बेटवा टॉप करे हो। जय जय हनुमान गोसाई, कृपा करो गुरुदेव कि नाई भाई एक बार हम पास हो जाई। भैया, जल्दी से बताओ, कहूँ ये महासंयोग रुकल ना जाए। तय मजा आए, भाभी जी जरा पॉपकॉर्न सॉपकॉर्न हो तो ले आओ तो, पिक्चर देखे में बहुत मजा आवता है, बहुत थ्रिल वाली पिक्चर हो। सारा बिना मार खाई हियाँ से जाबे ना करी हमका लागे। हैजा काटू जब से यहाँ आए हो हमारे घरे, तब से हमारे बेटा फेल होए, फेल होए के ना होए, बतावता। हाँ भाभी जी, शिद्दत से चाहत होई हम तो कि फेल हो जाए, तो फेल होबे करी, पास हो ही नहीं सकते। कुछ लिखे तो पास होई। भगवान जी, अगर हमार बेटवा पास होई गवा तो 2 किलो लड्डू नहीं, 1.25 कुंटल लड्डू चढ़ाउब, 1.25 कुंटल। करेठा का कैसे पास कराए दी। बेटा जल्दी से रोल नंबर डाल। डाल तो दिया है, बस यही बात यह है कि सैटिया नहीं चलत है, बस खुले ना। खुल गवा, खुल गवा अम्मा, 312 नंबर पाए होई हम, 312। परसेंटेजवा में कतना हुआ था लालाऊ? फर्स्ट डिवीजन से शायद पास भवा, फर्स्ट डिवीजन। कि तो बेटवा देखी तो। हाँ? होई गवा रे दादा रे दादा, अब तो लागत है कचर जाबे कचर। सारे का कहत रही तो का कहत रही? अरे भैया हम तो कुछ नहीं, मजाक करत हो रही। बेटवा पास होई गवा, लड्डू सड्डू खवावा। तो खाबो लड्डू? मोरी मैया रे मैया, अरे मोरे दादा रे दादा, अरे बहुते मार खाई गए रे दादा रे दादा। नहीं तो हमका फेल करावे के चक्कर में रहे हो ना, तो टकला हो तो टकला तूर दिए। ए अम्मा, अरे ले आओ बेलन तो इनका फोड़ डारो खपड़िया। करे होई। हाँ, लावत होई, लावत होई। हाँ? अब का करी रे दादा रे दादा, अपने चाल में फंस गए ना हम तो। भैया बाबू लोगन, ई वीडियो सिर्फ आप लोगन के मनोरंजन खातिर रही, एकर वास्तविकता से कोनो लेन देन नहीं ना। वीडियो कैसन लगा कमेंट करके जरूर बताइएगा। वीडियो अच्छा लगा तो वीडियो को लाइक, चैनल पर चैनल का सब्सक्राइब और वीडियो को शेयर जरूर कर दे भैया बाबू लोगन। टॉपिक जरूर बताए भैया बाबू लोगन, काहे वीडियो बनावा जाए। मिला जाए अगले वीडियो में, तब तक स्वस्थ रहे, मस्त रहे, हंसते रहे, हम कार्टून चैनल की वीडियोस का मजा लेते।